कः शिवैत्रिमन्त्रमुच्चरन् सदा सुखी भवाम्यहम् इदमेव मुक्तमोत्तमोत्तमं स्तमं पठन् स्मरन् ध्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततम् हरे गुरो सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रत्नगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सुदैव सुमुखी प्रददाति शम्भो इति श्रीरावणकृत शिवताण्डवस्तोत्रं सम्पूर्णम्। महादेवाभ्यो नमः।